सुद्धू। हाँ संजय भाई। सूरजा क दुकान हुईं है। हाँ। और दोनों जने कुछ नहीं खाया है। अरे, भूख बहुत तेज लगी है हमको। तोका एक एक्टिंग करे के पड़ी। एक्टिंग बहुत तगड़ा करी थे। तू ना ओके सामने ना बीमार हो जा, ओसे जूस पिए होए, फिर बोल देब कि बहुत चीज मांगे हो, देई सार पैसा, ओके पास बहुत है। हम सब कइ लेब। कइ लेबा ना? हाँ। ठीक है, चला आवा। चला, सीधा चलत रहा। देखा, उधर रास्ता में दिखत है। बिल्डिंग नहीं, इधर ही कहूँ रहा थे। वहाँ बैठा है। यार, वही है। एक्टिंग कइ ला तू। गिर जा, हमरे ऊपर गिर जा ऐसे। ऐसा, हाँ, चला, चला आराम से। ऐसे चला, हाँ। चलत रहा। रुका, रुका, बैठा है, वही है कि नहीं यार? थोड़ा चेहरा पाई, तू एक्टिंग कर रहा है, तू हम देखा थे। सूरज, अरे यार, बहुत बीमार है यार, बैठा का बा यार, अरे, बहुत कौन बीमारी है यार, एक यार? बहुत ज्यादा बीमार है यार, तू गाँव वाला कल तो देखे सही रहनी यार ई। सही रहा। हाँ। लेकिन अबहिन गड़बड़ाई गा एकदम। अरे पकड़ा यार, पकड़ा, हमें डर लागत है यार आदमी से यार, डर लागत। का हो गया यार? अभी तो देखे कल एकदम हंसत बोलत रहनी, खात पियत रहनी। खात पियत रहा, लेकिन अब बीमार हो गया है ना। एका जूस पी, ये जूस पी। जूस पीबे? हाँ। बीमार है, जूस ना पी यार। अरे जूस पी भैया, ये बहुत बीमार है, जूस बगैर का बोलते हैं, चक्कर होता है। जा, जा फटाक से जूस लेता आवा, जा। जूस पीबे का? हाँ, जूस पी। ए यार। जल्दी जा, जल्दी जा यार, तोरे के ठी आए यार हम लोग यार। जा जल्दी लेके आवा। गा जूस लावे। हाँ, लावेगा, देखे एक्टिंग हमार। बहुत मस्त एक्टिंग करे दोस्त, बहुत मस्त। आवत है गावा। आवत है, आवत है, आवत है। तो एक्टिंग कर, एक्टिंग कर। जल्दी चलिए यार, जूस ले लिए, जल्दी से दिया, जूस को पिलाए दिया, ला, ला, जूस ले, लेके आएंगे जूस। जूस दा और एके खातिर जाऊ लेता आवा। का बोलते, चुरैया खाई जा, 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 भाग के जा, यार, चुरैया लेता आवा। बीमार है कि भुखान है यार? चुरैया, चुरैया जा लेके आवा, जा, जा। देखा, गवा चुरैया लावे और एक्टिंग करत रहा, दू जूस देगा है। दू होई गा काम। और कुछ लेके आवत है और वो पिया जाए, यहाँ एक्टिंग कर रहा, कर रहा है, जब तक पूरा हो नहीं, आवत है, आवत है। नहीं है। आ जा। आवा यार, आवा, यहाँ सांस फूलत ही है कि लड़का के। का भाई यार, सही हो गया? रुका, एक आराम मिली थोड़ा, हम रुका तो एक पियाई तो आराम मिलेगा। ये भुखान है कि बीमार है, समझ नहीं आता है, का का तू करावत है? तू काहे पियत है यार? अरे तो बीमार है ना, तो हम ही ला है ना। तो हम ला रहे, एका पिया हो ना? अरे तो हम पियब तो एक असर जाई। ऐसे कैसे सर? हम पिए सर जी, का है कि? अब जाएगा, ला पी ला। अरे यार खोल के दे दो, खोल ना पाई यार, बहुत सीरियस है यार। खोल के का दी यार, खोल के तमहिन पिटोगे का यार? दा, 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 दा। बीमार है यार, तो समझता नहीं, गाँव घर के आदमी होई के। ए, ई पी, ई बीमार है। ले, हम बीमार हो गए यार, लाओ, लाओ, पिया, पिया। अगर डॉक्टर का लिखे है? का लिखे है? का का लिखे है, दवाइया बता देते हैं, तो कल ले ले जाके। हाँ, हाँ। और वो मेडिकल में ना मिली, हाँ? हाँ, तो कहाँ मिली? ये मेडिकल में ना मिली, पहले लिखे है कि दो बोतल बियर। बियर? ये कौन सी दारू? ये कौन सी दवाई लिखे है यार? और चखना में लेग पीस। Leg piece? हाँ, और इनका तीन टाइम सुबह शाम दे का है, समझा? देखा अभी तक एक होश है, हाँ करता है। हाँ, और? और सोवत के टाइम में सीख कबाब। सीख कबाब। एका सब तू लाके जाएगा। ठीक है, पैसा दे दे। हाँ? पैसा दे दे। पैसा नहीं पैसा है। यार, तोरे गाँव के आदमी यार, हम उठाए के लाए है, कैसो न कैसो अरे यार, कोशिश करके यार। पैसा सब जूस वूस पिला दे, ला दे, अब कितना पैसा थोड़ी है हमरे पास यार। दवाई। देखा, गूंगा हो गया, ये बोल नहीं पावत। हाँ, ये ना बोल पाई अभी, कबो ना बोल पाई, एकदम गूंगा हो गया। देखा, तुम मासूम चेहरा है यार, ऐसे ना करे यार, हाँ? ठीक है यार, ठीक है, हम जा, जो चला जा। का का लेबा मालूम है ना? दो बियर, दो लेग पीस और का है, खींचो वाला देखा जो मिल जाए, जा। हाँ। ठीक है। हाँ, जा। जा, तू लेके आवा वही कटहेरा पुल पे, हाँ? ठीक है। ठीक है, जा।